वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। इतनी गर्मी पड़त है, 1 घंटा में हम 25 दाएं कुल्ला करे गए हैं। जब घरे पहुँचत है कुल्ला कइके, तो फिर कुल्ला लग जात बा। का भाई चाचा? अबे इतनी गर्मी पड़त बा, हगत हगत हमार गांड फाट जात बा एकदम से। अरे चाचा, पूछा मत, हमहू 30-35 बार दिना भर में कर चुके, हमें लगत है हमें मड़इये छावे पड़ी, बहुत तेज जबे तबे लग जात हो। अरे सारे, बड़ी गर्मी बा। का हो जुगनू चाचा, कहाँ बड़ा लपकल जात है? अरे सरऊ, तू बैठ के हगत है, हमें पूछे तो चाचा कहाँ लपकल जात है? इतनी गर्मी पड़त बाटे, हगत हगत हमार गांड खिया जात बा। अरे जुगनू चाचा, तोहार तो गंडिये खिया जात हो, हम तो कुल्लवा का उठत ही उठ ना पावत है, हमें लगत हो बोतल हमें चढ़वावे पड़ी। चढ़वा ले बेटा बोतल, भगवान के बहुत बड़ा प्रकोप आइए बाटे, अब केउ बची नाहीं है धरती पे। ठीक बा जुगनू चाचा, कैला जा। का हो चाचा, फिर कहाँ जात है? अरे सारे, घरो ना पहुँचे, कुल्लवा फिर लग गया, जात है कुल्ला करे। देखा थे मर्दवा, एक मारी हम डोरी ना बांधे, हमरे जबे तबे हो जात बा। वो डोरी नहीं बंध रहा। का मेलू भैया, क्या हार जात है यार? अरे देखा थे, इतनी गर्मी पड़त बा, जान न बची, कुल्ला करत करत हालत खराब हो जात बा। जा भैया। हे डॉक्टर साहब। हाँ चाचा। जल्दी से हमें दवाई दे दे, 25-30 दाएं हमरे कुल्ला होई, हमरे डोले भरे के हिम्मत ना बाय। चाचा, तब तुम्हें दवाई ना काम करी, तुम्हें बोतल चढ़ावे, कोई पानी कमी होई बा। जल्दी से बोतल चढ़ा डॉक्टर साहब, ना हमार जान न बची। लेटा। चाचा, आराम होत हो? आराम होत हो डॉक्टर साहब। ये डॉक्टर साहब। का भैया? हमें दवाई दे दे, कुल्ला करते हमार गांड फाट गया था, एकदम डायरेक्ट हो गया, रुकता है ना हो। अरे भैया, गर्मी बहुत ज्यादा, दवाई काम ना करी, बोतल चढ़ावे के होई। ठीक बा डॉक्टर साहब, बोतल चढ़ाए दे। आवा, अब यहाँ पे बैठा तू। अरे भैया, हथवा यही सीनवा पर रखा, तब बोतला सही चढ़ी। का मेलू चाचा, तोहू बोतल चढ़वावत है यार? अरे भैया, हम तो तोरे लगा से डॉक्टर साहब के यहाँ आए, हम कहे, "डॉक्टर साहब, हमरे 25-30 दाएं कुल्ला होइए, दवाई दे दे।" डॉक्टर साहब कहे, "दवाई से आराम न होई चाचा, बोतल चढ़ावे के पड़ी, ये बोतला चढ़वावत है।" चढ़वाई पड़ी चाचा, गर्मी जब जनते है इतना ज्यादा हो। हे डॉक्टर साहब। का हो चाचा? हमार पेट बहुत झरत बा भैया, दवाई दे दे, नहीं तो हमार जान ना बची। अरे चाचा, दवाई ना काम करी, गर्मी बहुत ज्यादा, पानी कमी होई है शरीर में, पानी चढ़ावे के होई। तुरंत चढ़ावा भैया। ठीक हो चाचा, आराम से बैठला, हिला डोला मत, बोतला चढ़ जाए दे। ठीक भैया। ए डॉक्टर साहब, हमार बोतला खत्म होए वाला हो। ठीक हो चाचा, हम जाती मेडिकल स्टोर से बोतल लेके आवत ही, तब तक धीरे धीरे चढ़े जा। को चाचा? का डॉक्टर साहब? गए मेडिकल स्टोर बोतल आने, बोतले खत्म होई है। बोतलें खत्म होई है? हाँ चाचा, इतनी गर्मी पड़ा तो कुल मनइये बेराम होई है, एकदम सबके पानी कमी है शरीर में, कुल डॉक्टर बोतल चढ़ा तो बोतल मिलते ना हो अब। तब तो डॉक्टर साहब अब जान ना बची जब बोतल ना मिली तो। तू घबरा मत चाचा, हम व्यवस्था कर दी, चढ़ाई जरूर हम। कौनो व्यवस्था करा डॉक्टर साहब, नहीं तो मर जाब हमने। ले चाचा, बोतल मिले चाहे जिन मिले मेडिकल स्टोर पे, हम सारे के पानी चढ़ावत ही बाल्टी में लाई के। अरे भैया, कतई नुकसान तो ना करी डॉक्टर साहब? अरे चाचा, नुकसान ना करी, तू टेंशन मत ले। चढ़ावा तब। ला भैया।